जिज्जी, हम ई कहत है कि अबहीं तक देखा दखिनहा निकरी नाहीं घर से। अब उनका पहिले दोनों बताइ दे रहे हैं, 4 दिन पहिले से कि फलाने दिन चले के बा अपने से उनका रक्षाबंधन के खरीदारी करे। और देख ले उनके गुण, जब देखा तब ऐसे करत ही जिज्जी, हमार तो जान ला बहुते दिमाग खराब होइ गवा जानू। हाँ ललिका, सही कहत हो तू, बिल्कुल सही कहत हो। ये जहाँ देखा वहीं वहीं देर करत रहत ही ना। चला आज इनके घर में गड़िया घुसाई दी जाए। और ये दखिना, कहाँ रहि गऊ, कहाँ रहि गऊ दखिना, निकलबू कि नाय? जिज्जी जानत हू, हमार तो मना कहत बा कि दखिनहा के वही छनिया पे चढ़ाई दे गड़िया। जानू तब वो निकलिहैं यार, ना वैसे निकले वाली नाय है, जानू कि ना? हाँ ललका, सही कहत हो। चला आज इनके घर में गड़िया घुसाई दी, तब ये निकलिहैं भतार काटिन। जहाँ जाए के रहा तो वहीं देर करत ही। जय सोच लिए हम जल्दी, आज जल्दी पहुँच जा, समय शॉपिंग कइ ले तो नाय। इनका सजे बुझे पता ना केकरी ताईं इतना सज लेती हैं, नारी नुकरा सिंदूर लिपस्टिक सब लगाई लेती हैं, इतना पता नहीं का सजे के रहा इनका। आए बहिनी मारा, एकदम मारत ही भतरा काटो, एकदम बेलवा के बियाह कइ डारत ही जहाँ जाए के होए। सजत सजत, सजत सजत, सजत बड़की जिज्जी मारिहैं ये भोर कइ देइहैं जानू। बतावा सुबेरे से ये सजे लागत ही, पता नाहीं केतना मेहरारू सजाई तुलाई करत है, मंगुरी के समूह ले है। अरे दखिना, सुनात नाय बा का? कहाँ रहि गयो ए दखिना, दखिना? ए भतरा काटो, आज निकलबू कि नाय? कि रखिया के बादे निकलबू, जब राखी वाखी होइ जाए? जानत हू बड़की जिज्जी, अबहीं में ठूसे जुटी होइहैं। जब एक तसला ठूसी होइहैं, तब कहाँ कहाँ वह हाथ मुँह धोइहैं, जानू, तब वह निकलिहैं घरे में से। ओकरे पहिले वह निकले वाली ना है। जब तक उनके कद्दा पूरा चुरियाई ना जाए, गटई तक ठूस ना लेइहैं वह, तब तक वह निकलिहैं ना घरे में से। हाँ बहिनी, सही कहत हऊ। केतना उनका जल्दीवाए रहा कि बहिनी जल्दी करा, बहिनी जल्दी करा। हियाँ मनई सोचत है कि हाँ, चला जल्दी जल्दी हम सौकेरे खरीदारी कइके कुल आपन चला आई। ना, मरिहैं एकदम बेलवा का बियाह कइ डरइहैं, भोर कइ देइहैं बहिनी हमार। जा, गजब के मेहरारू हऊ तू। बहिनी पता नाहीं केतना दखिनहा ठूसत ही, जानू, और ठूस ठूस देखत हो कैसे मोट के भए हैं गुलौरा अस, और तब को कहिहैं कि जौन बाटे बहिनी हम खाइत पीत ना, हमरे खवाए नाय जात है, दुबराई के एकदम झांखर होइ जात है बहिनी, हमरे राही चले के शक्ति नाय ना, राही चलत हमरे रेंघनी आवत है। यस बहिनी उ सफेद झूठ बोलत है हमरे मुँह के समनवा कि हम तो ऐसे टुकुर टुकुर मुँह ताकत रह जाए तोके भतरा काटी के जानू। चला सखी मार्केट जाई, हुआँ से राखी लइके आई। चला सखी मार्केट जाई, हुआँ से मिठाई लइके आई। राखी लइके आई हम अपने नैहरे जाई, राखी लइके आई हम अपने नैहरे जाई। अरे हम ई कहत हई ब्यूटी बहुरिया कि तंची गड़िया बहिनी तेज से काहे ना गनगनाए के उड़ाई देतू, आय? ऐ चूंटी की चाल कि नाय चलबू बहिनी, तब तो हम पहुँचब 2 दिन में हमरे सब मार्केट में। तंची उड़ावा बहिनी, तंची तेज से चलावा, जीव जांगर लगाए के चलावा। जौन थरिया भर भर खात हू ओकर यार तगतिया देखाई द्या, कहाँ गए कुल तगतिया तहार? चला रही हूँ चाची जी, अब ये जहाज तो नहीं है एरोप्लेन कि उड़ा दूंगी, तुरंत उड़ के पहुँच जाएंगे हम लोग मार्केट में। भैया, ये तो अपनी स्पीड से ही चलेगी ना। कै रुपया का है? ई 50 रुपया के राखी बा चाची। अरे बड़की जिज्जी, हमरो ताई। मम्मी जी, मेरे लिए भी ले लेना, मुझको भी राखी बांधना है ना अपने भाई को। का रे करेठवा दहिजरा के पूत, तै दुकनियो बैठा है रे? कहिया से दुकनिया खोले है? आय? अरे हमका तो कानो कान खबरे नाय भय कि तै रखियो दुकान खोले है। कहियो सांसो ठेकान नाय लेहे रे। आय? अरे कहिया खोले है दुकनिया तू? हमका भैया बतउबे नाय किया कि तू राखी दुकान खोले है। अरे उ चाची का है ना कि हम बताए नाय पाए ना भाई, जल्दी जल्दी अभी शुरुआत करे है चाची। बस तोरे सबके कृपा से हमार दुकान एक दाँव चालू होइ जाए चाची। तोरे सबके घरे 1-1 किलो लड्डू लाइ देबे हमें का जान ला। दहिजरू के पुताऊ, अरे के दुकान चल जाए तो हमका लड्डू लाइ देइहैं। ई ना कहिए कि हाँ लाओ छेना, कलाकंद और गुलाब जामुन और काजू कतली ले जाए चाची खवाई दे, दुकान उकान चले लागे न के। अब देखा भैया, हम लड्डुए के ताई बनी है, हम लड्डुए खाए के ताई। अब भागा बड़की जिज्जी, लड्डू के थुआ लायक होत है, निछान चीनी चीनी, ममसाइन ममसाइन ये बरसात में गन्हात है लड्डू बड्डू, हम तो छुई ना लड्डू। हाँ जीजी, हमहू के लड्डू नाय पसंद बा, हमका तो भाई काजू कतरी पसंद बा। अरे नाही नाही चाची, ऐसन नाय बा, दुकनिया चले लागे तो तू जो मंगबू उहे दे दे, तो का ऐसे ना गरियावा हमका। अच्छा बतावा, का लेबू, कौन राखी लेबू? देखा, ई 10 वाली बा, ई 20 वाली बा, ई 30 वाली बा। तो बतावा तू कौन सा लेबू? तोका 1 रुपया माइनस करके हम दे देबे। तू ले ला, अगर 10 रुपया के राखी बा तो 9 रुपया में ले जा। नहीं, नहीं, ये गलत बतावत है राखी के दाम। राखी के दाम ऐसा नाय ना। और देखा, ई तो 10-20 वाली। वाली होए। और यहाँ देखा, 50 वाली, 100 वाली, 300 वाली, 400 वाली, 500 वाली, 1000 वाली, 1200 रुपया वाली, 1500 रुपया वाली, 2000 वाली, 2500 वाली। बतावा जा, तोरे सबका कौन कौन राखी पैक कइ देई? तू का हैया माई लइके जाए, हमका राखी बेचे बैठा है कि सोना हो? आय, तोरे ने सोना बेचत है हमका रे? ये सब दिना में लूट करे है तोरे सन भैया, इतना लूटा लूट मचाई दे है। बतावा, त्योहारे को दिना न छोड़बा तोहरे सब, आय। 10-20 रुपया के राखी, अब बतावत है 500, 1000 और 2000 और 4000। सोने के राखी बेचत है का तोहरे सब? आय, भल भई तोहरे सब के जा। ऐसा लूट मचावे के रहा तो केहू के जेबिये काटि ला, आराम से तहार कुल होई जाए। ए भैया, का करे ऐसे लूटत है? ए जिज्जी, हम तो ई कुल राखी लेब ना भाई, चला दूसरे दुकानी पे। अरे तो बहुते महंग बतावत है जिज्जी। अरे नाही, नाही, रुका, रुका, बड़की माई, तू का जात हऊ? तोका हम बताएं, तोका हम 1 रुपया माइनस कइके देत हई। तू तो लेते ना हो, जा बस अब तोका 200 रुपया में एक राखी देइहैं तो तोहका समझ में आए। तू हमका यस कहा था हो, यस हम तोहका पूरा अपन घाटा कइके देत हई 1 रुपया, तू लेत ना हो, बतावा तू यस करबू हमरे। हाँ दाई जरूर पुतऊ, हाँ, ये तू हमका 1 रुपया काट के देत है, बहुत बड़ा भारी अपन नुकसान करत है। 1 रुपया में तोहार करोड़ों की संपत्ति चली जाए, जौन तू हमका यस बतावा, तोहका हम बचपन से खियाए, लिखाए, पढ़ाए, जौन खात हई तोहका खियावत हई, अपने बच्चे से ज्यादा तोहका मानत हई, तू हमका यस करबा? बतावा, तू राखी बेचे बैठा है, ई नाय कि लावा दुई चार राखी फ्री में दई दी। हमार बड़की मम्मी हुए, त ना 1 रुपया माइनस करत हई, जा, ना, उहो ना माइनस करत, तू रहे दा, हम लेबे न करब, जा जेका बेच पावा बेच ला। हम तो ई सही सही गंधौरी राखी लेवइये ना रहन बहिनी, हम तो अपने भैया के ताई सोचे रहन कि अब की चांदी के राखी लेब, चांदी के, जौने उनके हाथ में बांध दे, जौने कहीं चले, चम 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 चमके, सबके आँख चौनियाई जाए, जे उनके हाथ पे देखी ले। वो सब सोचे कि हाँ देखा, इहो की बहन राखी बांधे बा चांदी के। आए नहीं, ललका दखिना जीव का लाग रही है कि चला चला जीजी रखिया ले आई। हम का जानी कौने दुकानी पे, हम तो जानी सोनारे के दुकानी पे लेके चलत हई। अरे भतरा काटी हमेशा हमका उल्लुए बनावत तुली रहा थी, करबे काव करी हम? हम सीधी सादी मनई बऊ रही, हमें कुछ छंका पंचतवावत नाई बहिनी, जहाँ कहिए तहाँ हम चल देई थी इनके सोन के साथे। अरे जिज्जी, हम ये सुनाए केहन है, हम तो सोचन कि चला जिज्जी हो, अपने भैया ताई वो जौन फुग्गो वाली रखिया आवत है, जौन चार रुपया से छतरिये छितरान रहत है, उहे राखी ले ले जिज्जी। हमरे भैया के जब हथवा में बांधी थे जिज्जी, तो बहुतै कसम से कहत है जिज्जी, बहुतै निक लागत है जिज्जी, जानू। उहे राखी हम लेवइया रहे, तबे हम तुमका हम कहें जिज्जी रहिए सथवा। तो माना कि हम ना पसंद वसंद कर पाओ, तो जिज्जी अपन अच्छे से अपने आँखी से देख के पसंद कर लेइहैं, यही के मारे तुमका लेके आए ना जिज्जी।